हम लुटि गयन, बर्बाद होइ गयन ददई, अब का करी हमार ददई, अब कहाँ अपन मुँहा लुकुआई दादा। हमार बिटिया त हमका कहूँ का नहीं छोड़िस हमार ददई। का भा रे पतोहिया, का भय, काहे रोआवत हौ, का होइ गवा? अरे सासू अम्मा, अब हम तुमसे का कही सासू अम्मा। अरे दादा हो, अपने बिटियावा पर ध्यान न दिहन कब्बो। ई कहव करिस, कई दाईं बतावे क कोशिश करिस, लेकिन हम ध्यान न दिहन ददई। कुल गहनवा हमार, कुल रुपयवा लइके भागि गए अम्मा। अरे हमार अम्मा हो, अब का करी? ई का कहत हो? तुमका कैसे पता चला? का भय अम्मा, का भय? अरे मोरी मइया, अरे दादा, हे जी आपन बिटियवा कुल हमार गहनवा रुपयवा लइके भागि गए कौनो लड़िका के साथे। अरे हमार ददई हो। ई का कहत है रे? अतने दिन से तुमसे हम कहत रहिन है कि बिटियन पे ध्यान दिहे रह्यो, बिटियन पे ध्यान दिहे रह्यो, लेकिन तू हमार बात नहीं मानियो, समझ्यो? हमें लगे एक दाईं हियाँ से एक जने फोन करे रहे, अब नमवा तो हम नाई लियाबे तीकर, लेकिन फोन कइके कहिस रहा है कि तुम्हारी बिटियावा जौन है गलत रास्ता पर जाए रही है, लेकिन तुमका हम कहेन न है, फोने पर समझाए रहिन, लेकिन नहीं मानियो ना, होइ गए आखिर मा कांड, दइ दिहु खूब छूट अपने बिटिया का। जाओ, नानी नहीं कहे, जौन मन कहे तुम्हार अब तौन करो तुम, है नहीं तो। हे जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम कहेन हमार बिटिया उबित नहीं है, ध्यान दियत रहिन, लेकिन हमका कहूँ नहीं देखान उबित। जाने रहो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे मोरी मइया, बहिनिया का कइ डारिन। हमका जाए के परी, अपने बहिनिया का लावे के परी वापस, नहीं तो हमरे तो महतारी बाप जीते जी मरि जइहैं दादा। अम्मा के देखत हो कत्ता रोए रोए के बुरा हाल है। हमका जाए के परी, हम जाई अपने बहिनिया के ढूँढ़ के लइके आई जाए दादा। तुमका जौन है, हमरे बिटिया से नफरत हुअत रहा, अपने बिटिया का बहुत ज्यादा सर पर चढ़ाई लिहो, अब भोगो ओकर नतीजा, है नहीं तो। हम कहेन लाओ चला जाई घरे, दुइ चार रोज आपन रहि आई सबके साथे, घर परिवार अतना दूर रहि गयन, 2 साल होइ गवा नहीं गयन, हियाँ आयन तो ई हाल है दादा। अब चली उनके कहूँ हम पता लगाई। एक बात ध्यान रखे रहो, अब उनसे जो मिले को कोशिश करिस या उन्हें घर मा बुलाए तो हमसे बुरा के होए ना। जौन उन्हें करे के रहा ना, वो कइ के चली गई, ठीक है। हमार जत्ती बेइज्जती हुए के रहा, होइ गए। अब हमका अपन इज्जत बचावे के तो है नहीं। अब उनका चली गई है तो चली जाए दियो, लेकिन बताए दीत है, को संपर्क मा आयो तो हमसे बुरा के होए ना, वो चाहे जे होए, फिर बताए दी, तीका हम घर से निकालिन दियाब। पप्पा, तुम चाहे जौन कहा, हम तो ढूँढ़ के लउबे करब अपने बहिनी का। ए बित्त न हुए द्याब ओकरे साथे। हे बिटिया, रोओ ना, जब से तुम हमका मिली है, तब से तुम रोते हो। हाँ, नहीं तो, अब तुम्हारे घर वाले नहीं आए को, तुमसे पूछी तो तुम बतउबे नहीं करत हो कि तुम्हारे घर कहाँ है। चली तुमका कै आई चले बिटिया। ए काकी, हमरे घर वाले हमें नाहीं अपनइहैं। अतनी बड़ी गलती हम कइ डारेन, ओकर ऊपर भरोसा कइ लिहन काकी। हम बताओ का करी काकी, कहाँ जाई? देखत ह कौन हाल कइ दिहन हमार मिल। बताओ कुल रुपया गहनवा कुल लइके हमार चला गए, हमका ई हाल मा छोड़ दिहिस। शादी कइली झूठे शादी कइके, हमका देखो ये मेर हालत मा कइके चला गवा। हमार बहिनी, ए हमार बहिनी, हमार बहिनी, हमार दीदी, हमका माफ कइ दिया, हमका घरे लिहे चलो दीदी, हम बर्बाद होइ गयन दीदी, ओकरे पीछे, हमार दीदी हो। ए बिटिया, तुम इनका बहिनी आओ, ले जा बच्चा, जब से हमका मिली है ये तो मरे जात रही, आत्महत्या करे जात रही, उ तो कहाँ हम देख लिहे रही, तो ले आएन अपने खिया। ले जा बिटिया, बहुत रोआवत है वही दिन से, यह जान लिया। ले जा बच्ची, कहि दे अपने महतारी बाप का समझायो कि चलो गलती होइ गई, बिटिया आए रही आपन, अब नीके सुखे से राखा इन्हें आपन, इन्हें अपने गलती के बहुत एहसास है बच्चा, बहुत रोआवत है, वो दिन से न कुछ खाइन न पीन है, रोते हैं। हे काकी, हमरे बहिनी के बचाइ लिहू, के ताई तुम्हार बहुत बहुत थैंकू, थैंकू काकी। हे दी बहिनी, चल, चल उठ, चल बप्पा आए, बहुत रिसिहा परा रहे, लेकिन चल बहिनी, 6 महीना होइ गए है, अब सब शांत होइ गए होइहैं बहिनी। तुमसे ढूँढ़त ढूँढ़त 6 महीना बीत गए बहिनी, अब जान लिया हम बहुत थकि गए रहिन है, हम कहन ला हियाँ चली जाई। को बताइस हमसे एक मिला राही मिला कि एक ठो बिटिया यही मरे जात रही, तो एक वही हमरे गउँवा के एक जनी लइके गई, तो चली आएन बहिनी हियाँ। तुमहिन मिल गई, हमका भगवान मिलाई दीन। चल बहिनी घरे चल। ए दीदी, बप्पा का अम्मा का समझाए दिहो, हमका कुछ कहिहैं न दीदी, दोबारा गलती न करबै। हे दीदी, हमरे लड़िका बाय उकर। होई गवा। अच्छा, तू हियाँ से चलो पहिले बहिनी, चलो, रोओ ना अब, चुपाई मारी ले, रोओ ना, चलो अपने घरे। एक बात हमार कान खोल के सुन लियो, अपने बड़की बिटिया के बियाह तय कइ दिहन है, ओकर बियाह गौन कइ दीत है, और इकर नाम न लियत जायो, बताए दीत घर मा, ई जाने रहो बस। हमार एक बात ध्यान से सुन लियत जाओ, नहीं तो जान लियो हमसे बुरा केहू होए ना, नहीं वहू बिटिया के हमरे बियाह गौन न होए, समझो? हे अम्मा, देखा बहिनी के हम लाए आइन ढूंढी के। बिटिया, हम मिनहा करे रही ना कि वो हमरे घर मा नहीं है, कह दे हियाँ से चली जाए चुपचाप, लौट जाए जहाँ गए रही तहाँ, समझो? अब इनका हियाँ कौनो काम नहीं, कौनो जरूरत नहीं है हियाँ। ए बप्पा, माफ कइ दिया, बहिनी से गलती होई गई बप्पा, एमे नहीं कीन जाता है। देखा अम्मा का रोए रोए के कतना बुरा हाल होइगा। हे बप्पा, हम अम्मा के एमे नहीं देख पउबे, समझो, अपने बहिनी के भी तो ना देख पउबे बप्पा। अगर हमका चाहत हो बप्पा, तो माफ कइ दियो, अम्मा को माफ कइ दियो, और बहिनी को माफ कइ दियो हमार बप्पा। एमे न करो बप्पा, आपन घर परिवार हुए, माफ कइ दियो बप्पा, अब जौन होइगे तौन होइगे, चल जाए दियो, अब यह भी तो गलती दोबारा न करिहैं बहिनी, हमार बप्पा माफ कइ दियो। चलो ठीक है, माफ तो कइ देइत है हम, लेकिन हमार एक शर्त है, जहाँ हम इनके बियाह करबै, तहाँ ये चुपचाप बियाह कइ लिहैं, चली जइहैं बस। ठीक है बप्पा, जौन तुम कहबो तौन हम करबै, दोबारा वो मेर गलती न करबै बप्पा, हमका माफ कइ दियो। हे बिटिया, तुम हमका माफ कइ दियो, तुमका कतना कतना दुख तकलीफ दिहन बिटिया, आपन बिटिया कब्बो नहीं मानेन, लेकिन तुम कतना हमार मदद करे बिटिया, तुम हमरे बारे में कतना सोचे, हम आपन महतारी मान लिहु, लेकिन हम तुमका आपन बिटिया नहीं मान पावा, हमका माफ कइ दियो बिटिया, अब दोबारा यह मेर हम न करबे तुम्हरे साथे हमार बच्चा, हमका माफ कइ दियो। हे अम्मा, अब रोओ ना, देखो बहिनी आई गई, अब सब खुश होई जा, रोओ ना। ए अम्मा, हमसे माफी मांगे कौनो जरूरत नहीं है अम्मा, तो हमार महतारी रही है, हमरे अच्छन खातिर बोलत रही ना, तो हमसे माफी मांगे कौनो जरूरत नहीं है अम्मा।